पर्दा हटा दो। हवलदार। Yes sir. ऐसा है कि चौराहे से 1 किलोमीटर दूरी पर चेकिंग लगाना है। जी सर। छोटी हो गाड़ी या बड़ी गाड़ी हो, सबका चेक करना है, ठीक है? Yes sir. हाँ, यस सर। गाड़ी निकालो, चलो। जी सर। Home guard. हाँ। साइकिल से आओ तुम। बैठिए सर। ठीक है, चलो। यहाँ पे है सर, वहाँ आगे चौराहा है, यहीं लगा लेना है। हाँ, यही ठीक है, यहीं लगाओ। क्योंकि यहाँ से बहुत भागते हैं। चलो, ठीक है। A few moments later. ए भैया, कलिहाँ तुहैं परसों ही वर्दी दिहिन, एका काव किहा तू? अरे सर, यह देखा, जौन परसों वर्दी देहे रहा, देख लई है। अरे, अभी तो इसको नई वर्दी दिया गया था, बताओ कैसे फट गया? एकाम दइयन बजाए, तो बजाए मा जेबी दियाई है, साथ ना खाए पाया। तो हम तन जाओ यही जेबिया में धइए, और जेबिया में धइ के कहा देन, मतलब मैदान, और इधर मतलब आज ड्यूटी वो तो चाहिए। ओहो, बतावा। अभी हम बरेली से इसको मंगवाए और तुम इसको मारे। अच्छा चलो ठीक है, इसको हम फिर से मंगवा देंगे वर्दी। अब जलेबी वलेबी ना रखे हम। ठीक बा, अब ना रखता। तो यार बहुत बेकार आदमी है यार मिश्रा जी। हाँ। हाँ। ठीक बा, अब ना है। अब ना रखे। एक तो फ्री में पाए जाबा, धइ लेबा थैली में। पैसा लागत ना। यार, गड़बड़ काम ना करा करा, बेइज्जती करावा। ठीक बा, काम ना करा। हाँ। A few moments later. Sir, हाँ, अरे तीन तीन मेरा गड़िया आवत है। तीन मेरा। अरे चलो, आने दो, आने दो, आने दो, अभी तभी उनका चेक। अरे साहब, जाए दीन जाए। कहाँ जाए दीन जाए? कुत्ता काट लेहे बा, कुत्ता। काट दीन बा? हाँ, इमरजेंसी में जाते हैं साहब। इमरजेंसी ना है। एका बतावा, कुकुर ये खुदे बा, एका कुकुर काटे? अभी, अभी निकालिए, बताइए। चाबी, चाबी हाथ में लगावे। साहब, चाबी नहीं निकाले। तीनों को उतारो, उतारो तीनों को। तीनों को उतारो, चेक करो। बहुत इमरजेंसी में जाते हैं साहब, बहुत इमरजेंसी। चेक करो तीनों को। साहब, जाए दिए, कुकुर काट लेहे बा। साहब, कुत्ता काट लेहे बा। ओ, बुलवाहा। अरे साहब, कुकुर ये तो खुदे बा, एका कुकुर काटे? फुट, फुट, फुट। का कुत्ता काटे बा? यही साहब काट लेहे बा। कुत्ता कागज वागज बा? हाँ? भैया कागज बा? हाँ भैया, कागज बा पूरा। पूरा। हाँ। इसको चेक कर, चेक कर, इसका मुंह और थैली। हेलमेट कहाँ है? थैली वैली चेक कर। हेलमेट कहाँ है? अरे साहब, हेलमेटवा भुलाई गयो जल्दी जल्दी में। ये हेलमेट में तो क्या होता है? 2023 से चलता है। पुरानी गाड़ी है, 15 साल हो गया। लोहा, ए लोहा, हाँ। इधर आ। पहले इनका चेक कर थैली। हटो, हम चेक कर रहे हैं। ये मुंह में क्या भरा है? थूक उसको, थूक, थूक, थूक। अरे, तुहे ना जान पड़त कि यहाँ जौन बा, ये साहेब लोग आए, तो तू मुंह में गुटखा भर के चलत है। कहाँ रहे वाला हुआ? बेंजाने पुरवा। कौन सा गाँव? बेंजाने पुरवा। क्या नाम है? अखिलेश। चलो, इसको साहब के पास लेके चलो, चलो। इसका नाम दर्ज कराओ। अरे साहब, ना साहब, इनके कुत्ता काट लेगा। हाँ साहब, मेरे कुत्ता काट लेगा। साइड में खड़े रहो। अच्छा, ठीक है, ठीक है। हाँ। इसको लेके चलो वहाँ, नाम लिखवाओ। यहाँ आओ। हाँ साहब। क्या रखे हो? गुंडा बदमाश तो नहीं हो? नहीं साहब, आधार कार्ड रखी है। आधार कार्ड रखी साहब। पहले इसका बंद करा। बंद कर साहब। भंवरी खोल कला से, भंवरी, हाँ? बस इसको लपेट। लपेट साहब। चलो, चलो, साइड में खड़े हो। जी साहब। और तू? अरे साहब, कुछ ना ले है, खाली है रुमाल बा, मोबाइल बा और कुछ ना बा। यहाँ के जानत है, बहुत कड़क हवलदार आए बा। साहब, हम पहले से कहत रहन इनके सबसे, लेकिन ये नहीं कहा, कुकुर काट ले रहा है, इमरजेंसी में जाए के पड़ा, तब तीन जने जात है। ए, चला खड़ा हुआ तू। साहब, ये जाए चल पावा, कैसे का करी? क्या? अरे, इसको बोल रहा, हमको कुत्ता काट लिया। तो ये तो खुद ही कुत्ता जैसा है, तो इसको कुत्ता कैसे काट लिया? अरे साहब, मौका पाए काट ली, बहुत जबरदस्त काट ली। इनका चेक किए हो? हाँ, इनके पास कुछ ना, ना, चालान काटा इनका। इनका लाइसेंस और डीजल जो होता है, सब चेक किए हो? कुछ ना, हाँ, कुछ ना। सब चेक किया। नहीं, डीजल बा। डीजल बा साहब। कागज बा। तो काहे ना दिखाया? कहन तो कुल बा। अरे साहब, हमार वाला डीजल बा ना, या देखा जाए साहब। हेलमेट ना है ना। देखो सही है कि नकली है, नहीं तो इनको काटो चालान। नहीं साहब, सही बा, लेकिन ई खतम होए वाला बा, रिन्यूअल करावे के पड़े। अरे साहब, अभी 20 साल तक चले। रिन्यूअल करावे के पड़े। नहीं साहब, होई के बाटे रिन्यूअल। कब कराया है? अरे होई के 4-5 दिन। डेट तो ना पड़ा बा? नहीं, नहीं। डेट ना पड़ा बा? नहीं, नहीं। तब नहीं, कैसे तो उसको सही कराओ। ठीक बा साहब। साहब, हेलमेट भुलाए गवा का है। अब का करी साहब? चालान काटा इनका साहब। चालान चलो काटा, ठीक है, बताइए। इनका चालान काट। नहीं साहब, चालान ना काटा जाए, हमरे सब बहुत गरीब मनई है। साहब, हमें जाए दीन जाए, हमरे सबका। साहब, हमरे सबके लगे तेल भरावे के पैसा ना है। साहब, जाए दीन जाए। हवलदार, एक तो जी सर। चलो इनको सबको जाने दो। ठीक है, ठीक है। हाँ। एक काम करो। हाँ साहब। ये बाइक कौन है? हाँ। हमें हल्का मार कटवाई गया। और तू? हाँ साहब। कौन संशोधित ना आया है, तुम तो क्या है ना? ये तो कटवाई गया, हमारे नाम जो है। अच्छा साहब। तो जाना था? नहीं साहब, जानते ना। हमारे नाम, हमें हल्का मा ना दारू, ना भांग, हाँ, ना शराब, हाँ, ना पूजा संजोग, कौनो चीज करे नहीं चाहिए हमें हल्का मा। नहीं, नहीं साहब। और हमारे नाम जो है, जाना था, नहीं, तू ही जाए बता देता। नहीं साहब, नहीं साहब। तू तो तू ही जाए। नहीं साहब, कुछ ना कीन जाए। दारू शराब कुछ ना कीन जाए। कागज हेलमेट लेके चला। ठीक बा साहब। और नहीं हम केता देता, वो काम तू ही जाए, ये जान लिया। साहब। हमारे नाम जो है, वो है, ये जान लिया। ए साहब, कहाँ बोलो है? कहाँ बोलो है? थाना पे, जो है, मतलब वही है, अपने हल्का के, ये हमारा बताई दन के थाना जैसे, पूरा हल्का हमारा हुआ। हम तो जानी कि कौन भरम लाग रहा लोहा, हाँ, लोहा। सरीवा अरे, साले, हमारे हल्का थाना जैसे पूरा। हाँ साहब। तीन तीन मनई का। हाँ। गाड़ी बैठा के चलाया ना, पहिया काम। ना तुरंत चालान कट जाए। अरे साहब, ये कहीं जौन बाटे, चला, चला, हम कहन। मात्र दुई मनई। ठीक साहब, दुई मनई। हाँ। ठीक बा साहब। दुई के तीन भरा। हाँ। हमारे नाम जो है, वो आपकी दे दिया। हाँ। तो अब तू कोई टूट गए, चल। लेकिन साहब, ये मनते ना रहे। ए साहब, एक चीज बताओ, हाँ। समझ ले। जो है हमारे हल्का हुआ ही। हाँ, हल्का हुआ हमारे। जाओ, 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 भागो, भागो, भागो। भागो, जाओ, जाओ, जाओ। अरे साहब, नानी सरियवा का आप जो सरियवा ना, हमारे हल्का हुआ, तीन मनई चप्पल बैठा। बस। चल, जल्दी से बैठ। चल, चल, चल। अरे बस साहब, मारे ने, मारे ने, मारे ने साहब। जा थे, जा थे, जा थे, काहे परेशान करता है? उठ भाई, उठ भाई, उठ भाई। हाँ, एक ऐसा कान पकड़, कान पकड़ के उठ भाई। अरे साहब, कुकुर काटे, कुकुरो काटे में काहे सजा देता है आप लोगन का? हाँ, तो बैठ जा, भाग। बैठ, बैठ, बैठ। कहाँ लोहा? अरे, हमारे ना हल्का हुआ, नहीं रखती, पाए ना, अपनी मलबे चलत पे आती। लोहा का करबा हो? हम? तीन अरे साहब, तुम्हें ना कहा था, गड़िया कहा था साहब, गड़िया का। अरे साहब, गड़िया, गड़िया कहा था साहब। अरे साहब, छोड़ दे, गड़िया कहा था साहब। लोहा, कहाँ, कहाँ है? अरे साहब, उसका नाम है लोहा। तो जमा निकल है। ना साहब, गड़िया कहन लोहा। ये साहब गलती होइ गई। अब ये तो हमारा है। अरे जाने दो, जाने दो। बैठ, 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 कुत्ता चाटी बाबा। बैठ, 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 जल्दी बैठ, जल्दी बैठ। जय राम। जय राम साहब, जय राम। जय राम। अरे मरवाए दे यार। हाँ। ये कमाई उमाई कोई ना पावल बा। बात तो है, कमाई तो है, अपने सबके जनता सेवा करत बा। हाँ। हाँ। तुम्हें पैसा ना चाहिए? पैसा ना है, अपने कमाई के कोई ना होत बा। अरे। 24-25 हजार वेतन बा, कोई ना होत बा। अरे तो महीना मिलत है कि रोजे मिलत? महीना की होई जमीन। एक काम ऐसन बात बा कि कौना बोए अपने सबके जनता सेवा करत बा। सुना। हाँ। अरे साहब बैठा है। हाँ। थोड़ा आगे पीछे लगा लेंगे कितनी है ना? आगे पीछे लगाई एक बा, हम कमाई ना करत बा, हम ना हम झूठ पात तो उती ये हाँ, ठीक बा, ना लिहा भाई। हाँ। ना लिहा, अब थोड़ा मने लगा लेंगे हाथ। हाँ, हटते रही जाए, लेकिन तब ना बोए हम झूठ पात ना ये भैया। थोड़ा अगवा लगाओ थोड़ा। हाँ। कजरा रे, कजरा रे, तोरे कारे, कारे नैना, कजरा रे। तो दावत में लगता है। उठाओ, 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 उठाओ। आओ, आओ, यार, तो का परेशान किए यार? दिमाग खराब बा का? का होई? ऊपर चढ़ाई देते हैं का? अरे, जब रहिया में ही खड़ा रहबा, तो ऊपर चढ़े हो। ये बतावा। ऊपर का है कि किनारा का है? का कहा? किनारा का है कि ऊपर का है? कहाँ तोरे ऊपर हम चढ़ाएंगे हम? नहीं था। साहब नमस्ते। अरे इनका चेक करा। रुक जा, रुक जा, रुक जा। का चेक करइया है? कागज। कागज? कागज ये का हम चेक करइया है? साइकिल के कागज? हाँ। तो कब से तोरे सबका ये अथॉरिटी मिली है, साइकिल के कागज तोरे सब ये रहता है? हमें तब से मैडम साहब कही है कि चाहे छोटी हुआ, चाहे बड़ी हुआ। अच्छा। हर चीज के कागज और लाइसेंस मतलब चेक किया। चाहे छोटी हुए, चाहे बड़ी हुए। हाँ, हर चीज के चेक तो किया। गाड़ी? गाड़ी। तो भैया हो, हमरे गाड़ी कुल कागज ठीक बा, हेलमेट लेहे है, और का चाहिए हमें, का बतावा? नहीं तो हमार हैसा हुए ना, हमार। हाँ। अरे तू थैलिया में हमरे का ला? दारू पिया क्या दे आदत बा धंधा था। अरे दारू पी तो हम अपने पैसा की थे, तोरे पैसा की। हमरे पैसा ना पैसा, हमें हैसन दारू भान ना पी के। बताओ ये ना। चेक करा, चेक करा। बताइए। हाँ, बोला, का कहे चाहत है? हमें हैसा में दारू और भांग ना पिए चाहिए, हमारा नाम लोहा हुआ है। सही कहत बा। सही कहत है। और का? तू दारू ना पीते? नहीं। तू दारू ना पीते? नहीं, हमें तो ना पी। अरे माई बाप। भाई, छोड़ दे यार। बेटा, हो जाना तब तक। छोड़ दे भाई, देखा, ई हमरे लगे बा, हेलमेट बा। हेलमेट बा, के बा? गाड़ी कागज बा। हम तो साथे ना। जूता ना पहने हैं, जूता। जूता पाए देते, तो बनता रख बा। हाँ यार। जाना? साहब गुटखा खाई। जूता ना पहने खाई ला जाए दे। नहीं, जाए ना दिया। जूता निकाल। अरे रहा दे, रहा दे साहब, हम जा। नहीं, जाना ना। जाए ना पावे, इनका चक्कर, इनका ही चालान कटाओ। नहीं जात भाई। चालान कटाओ इनका। एक काम करा। का नहीं? हाँ, चलिए। गुटखा ले ला सब, गुटखा ले ला। गुटखा ले ला, बताइए। ना, गुटखा तो ना दिया। ये हमार जान है यार। गुटखा तो ना दे पाओ। चाहे तू रहा, चाहे मर जा, लेकिन हम गुटखा ना दिया। ऐसे ना देवा गुटखा। अरे, ना दिया। अब बंद कर दिया। साहब के पास लेके चला। जाओ, गुटखा निकाल। मनबा ना। नहीं मानब ना। चला, साहब के पास लेके चला। मोबाइल भैया साहब। ओका कुल मोबाइल लेके चला। साहब, इनका चालान काटा। कैसे आए हैं? साइकिल से आवत है। साइकिल से आवत। और जूता ना पहने है। तो अच्छा है, बताओ, साइकिल से आए हैं और हेलमेट लगा करके आए हैं। जी साहब, जी, जी, जी। चलो, ये तो अच्छा है और सुरक्षा के लिए अपने हेलमेट लगा के आए हैं। अरे साहब, का बताई? और जो गाड़ी लेकर आते हैं, वो हेलमेट लगा के नहीं आते हैं। एक काम गलती किया है आप। का साहब? यही जो जूता पहन के नहीं आए। अब का करी साहब, बगलिए जौन बा, चौराहा बा, वहीं जात रहे सब्जी उब्जी आने साइकिल से, वो तो का हम जौन बा जूता पहन के चली? अच्छा ठीक है हवलदार, इनको जाने दो। जी सर, जी। अब यही एक गलती है। जाओ, भागो, जाओ, जाओ, भागो, जाओ, चलो। जाओ, इनको छोड़ो। साहब नमस्ते। अच्छा, नमस्ते। चलो, जाओ। भागो, भागो। जाओ। भागो, खड़ा करो। ए भैया, उठवा जा, टंकी बहुत भारी बा। अरे, उठाओ। वहाँ पकड़ लो, थोड़ा पकड़ लो। एक काम करा, हाँ। गुटखा खाया है ना? हाँ, हाँ। उसको पकड़ ले। अब आज के बाद गुटखा, दारू, बीड़ी, गांजा, एको चाहित ना, ना, गंड़िया तू तार दियो। नहीं साहब, सुन रहे हो। हाँ। एकदम सब कुछ मुक्त हो जाब। हाँ, तो बस वो है। हाँ साहब। जा। बैठ, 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 बैठ। साहब जाई। हाँ, अच्छा, बैठ। जा। साहब नौवा बता। हमार नाम लोहा सिंह हुआ है। हम दे देते तंची लोहा ले जाए। तो लोहा हम दे दी। हमार नाम है, बैठ, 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 हमें है का माँ? सतना में शायद पता नहीं कोई सारे वैसे है। फुल पागल है। हाँ, अब तो देती तो। साहब। हाँ। हाँ, क्या है? अरे वो पागल यहाँ कैसी है दाई? जवन जवन बात कहा कुल उल्टे कहा रहा, ओका मार सारे भगाए दिए। चलो ठीक है। हाँ। अब देखा जाए कब आऊ के आए, अब तो कौनो आवत बा। आवत बा, सर, कौनो अमैया। कौनो आवत बा ही है। हाँ भैया, आवत बा। आवत बा, हाँ। लागत बा, चेकिंग लाग गया। अब का होई? गड़बड़ा जाए। और कागजो पत्र ना आए बा। तो लागत बा फंस जाब, कौन बुद्धि लगाई? अब इनके सबसे कैसे बची? हैं? लेकिन का पैसा लेके जा तो थोड़े पकड़िए, अब उतर ही निकल जाए। इहे एक दिमाग लगाई ना, तो हम तो फंस जाब, चालान कट जाए। उतर के देखी, तब देखी साहब का बा। हाँ? देखा इनका। ए, रुका ए भैया, ए, रुक। का भैया, का? कागज वागज बा एकर? कागज? हाँ। कागज बा भैया, लेकिन लिखे नाही, घरे बा। अरे का करत बा? अब साहब यस बा ना कि हम जौन बा गड़िया घर से लेके आए, अब तो वो फोन कर दी कि तेल बा ना, और थोड़ी दूर आन तो ई बंद होइ गए। वहाँ साहब बुलावा। ये काम न चले। साहब, अरे एक जने देखा पैदल लेके जात है, और कहत है कागज बा घरा धरे हैं। इनका काव करा जाए? अरे तो वही पूछो कि लेकर आए हो गाड़ी और क्यों पैदल जा रहे हो? कहत है तेल भरावे जात है, का होए चाहिए? अरे चालान काटो तब। चालान काटा। अरे साहब, यस बा, अब पैदल लेके जाए तब वो चालान कटत है। अच्छा ठीक है हवलदार, जब पैदल जाते हैं तो जाने। जाओ, भागो, जाओ, जाओ, जाओ। पैदल चल रहे हैं, चालान कटेगा। कितना दिमाग से निकले न। अगर पैदल गाड़ी ना लेके निकाले हुई तो चालान तो आज कटे कटे के रहा। अब कुछ लिखल ना है, चालान तो कटबे करत, लेकिन बुद्धि से निकल आए, पैदल लेके ही मारा आए। हम साहब देखिए, कहबे कहीं जाए जो तो कुछ है ये ना है, बस तेलो पानी ना है, पैदल जाता तो पैदल के कौन चालान कटे, पैदल लेके निकल आए। तो चला भाई, आगे चल के। वो आदमी उधर से जब आ रहा था, जी, जी। क्या पैदल आया था कि चढ़ के गाड़ी से आया था? नहीं, चढ़ के आ रहा। कैसे आवा? देखो कैसे वो आदमी कितना बुद्धिमानी से यहाँ निकल गया। हाँ सर, ऐसा दिमाग लगा के निकला है वो। अब वहाँ से बैठ के आ रहा था। कैसे बैठ के और यहाँ से पैदल आया, इतना दिमाग लगाया वो, हम लोग को सबको चूतिया बना गया। हाँ, देखो चूतिया बना करके निकल। हाँ, अरे धरती पे है एक एक पागल कि वो हम सबको चूतिया बना देते हैं। चलो जाने दो। जाने दो, फिर आना है। यहाँ से चलो, कहीं दूसरे चौराहे पे लगाओ। जी सर। चलो। ठीक। लोहा, चलिए।